अरे, ऐसे चलबो करबो कि कुछ जयकारा वयकारा लगइबो सब? अरे, जयकारवा लागी प्रधानी, काहे परेशान हो? हाँ, तो लगाओ। तू तो खाली अपने बारे में सोचे, दूसरे बारे में नहीं सोच सकत बाटी। काहे नहीं सोचन भैया दूसरे के बारे में? भैया हो, ई बताओ, 5 साल जीते भवा इन्हें, फिर चुनाव आइ गवा। हाँ। अब जब चुनाव आया तो फिर साथे साथे बला रही, 5 साल कोनो विकास की नहीं है। तो काहे नहीं भैया विकास के? तुहां मेहरारू देवान, उन्हें मोटरसाइकिल देवान, उनका कॉलोनी देवायन। अरे उ सब छोड़ो, जवन चाहे उ नहीं देवाई। तब और का चाहिए, हम जनते ही नहीं है, और का दे दी? भैया हो, देखो दाल भात खात खात सब कचाई गए। सही है। कहो पनीरो पूरी तो खाए चाही। बिल्कुल। कहे रसियन देवाई थी, तो पा ध्यान नहीं दी। अरे तो हम कहाँ पाई रसियन दादा तुम्हारे खत्ते? तोरे हाथ में इतना पावर प्रधानिन है कि तू जवन चाहो तवन कह सकत हो कि ना भैया? बिल्कुल सही है। अरे अच्छा तो ठीक है, अब की लड़ाओ, 5 साल प्रधानिया लड़ाओ तब देवायन में आओ। अब तुहे रसियन चाहिए, अब की प्रधानी लड़ाओ, तुहे रसियन देवाई। भैया तुहू डिमांड करो तो प्रचार करे चलब, ना, नहीं जब करे। हम्मे का देवइबो प्रधानी? जवन तू कहा तवन देवाई तुहू का। हमहू के कोई रसियन चाहिए। अरे तो कौनो बने चलो, और कौन पूरा वो बोलते है, वो पे हमार बहुत घिसियावन, घिसियावन डी। घिसियावन डी बा। हाँ। वो पे हमार बहुत वोटर है। हुआं चलो। तो हुआं का कुछ विकास किहा ही हो? तब हुआं खड़ंजा लगवाए हम घर घर। खड़ंजा तो लगवाइन है, खड़ंजो घास जाम है, सफाई कर्मी सिना के कह की जाओ काना सफवाई दी पूरा कह के। अरे तब भैया सफाई कर्मी जब नाई होते हैं, नाई कुल काम है, अरे भैया, हम तुम्हें विश्वास न पड़ी, कल ही आए ना घर इनके देखेन, सफाई कर्मी इनके घर सफावत है यार। अरे तो प्रधानी आवत है, ओका सारे सरकार पगार दिस बाटे, इनके घर सफाई करती है। अच्छा चलो लड़ो ना, हमार तू वोट मांगे हो कि हमसे लड़ाई करे आए हो? देखो प्रधानी, जबान पर अपने खरी उतरी मुकर्रे हो ना, ठीक है भैया? सही है। रसियन देवावे कहीं है। हाँ, हाँ, चलो, अच्छा। यहाँ तो अब से नहीं प्रचार होई। चलो, अच्छा, अब लड़ो ना, नहीं तो आएगा है बगलिए गाँव में, सुनते हैं तो ठीक है, भैया, देखा रहा। प्रधानिन भौजी। जिंदाबाद। प्रधानिन भौजी। जिंदाबाद। प्रधानिन भौजी। जिंदाबाद। आओ भैया। प्रधानिन भौजी। हाँ भैया। एक काम करो ना। पिछले प्रधानिया में यहाँ, हाँ। एक ठो तोहार बहुत पक्का वोटर है। हाँ। तो ओकर घरा बगलिए बाटे, हम तो कहते ला पहले मिल लो, ओकरे बाद चलो। नहीं, तब तो चलो, चलो, तब की तोहार बहुत समर्थन किस रहा। हाँ। हाँ, विपक्ष से तो तब की लड़ गवा रहा, हाँ। तोरे बारे में, हाँ। नहीं, तब कुछ चलो। बोल दिस रहा, मारपीटो से होई गवा रहा। हाँ। 24 वोट तुम्हें दबाइस रहा फालतू, अच्छा। वही जाती तू जीती रहा। हाँ। तो चलो पहले से भेटा ली। हाँ, चलो, और भेटा सफा ली। हो गई बला हम लोग। हाँ। हाँ, भैया? हाँ, सही है। हाँ, चलो, यहीं बगले घर पर है। भौजी। हाँ भैया। सलेंसरवा दू ठो भैंस जी आए हैं। हाँ। लग रहा बियान है मजा। हाँ, हमहू लागत है। ए सलेंसर भैया। ए भैया, ए, उठो। यार। नमस्ते सलेंसर भैया। नमस्ते प्रधान भौजी, और? अरे और बढ़िया है, अपने बताओ। कैसे आवक भाई? बस ऐसे आना रे, प्रधनिया नकचान है तो हम कहें चली वोट वोट खातिर। वोट खातिर? हाँ। तब आओ, महान महान नहीं है। अरे भैया, ऐसन कोनो बात ना है। हम प्रधानी जी से कहे ना कि हमार आवास पास कराए दियो। पास होई है? अबहीं तक नहीं मिला आवास। अरे भैया, ओसवा पास करायन, कागज पत्र सब जमा किहन, नहीं कि अब का करी जब बजटवा नहीं पास हुआ तब। बजटवा नहीं पास होता है? नहीं पास है भैया, जब पास होई तब 5 साल होई गया, अभी तक तोहार बजटवा नहीं पास अरे तो भैया, जब बजटवा पास होई तब जब कुछ अपने घर से अब दे दी। भैया हो, नहीं पास हुई, जान तो काहे? काहे? वोटवा देबो तब तो पास होई। वोटवा दिया? तब? अभी तब की दिया ना है, अब फिर से दे दी तो कहबो कि अगले साल। तब की दियो रहा। हाँ। तो जीती ना। हाँ। अब की दियो, फिर जीती है, अब की धक्का धक काम हुई। हाँ, तो अब की जीती है, तो कहिए 5 साल बाद फिर से हुई। अरे नहीं, अब की दवाई में कागज वागज सब जमा की, हाँ, हाँ। जमा हो गया सब। भैया रसियन देवा के वादा कीन है। रसियन? तब हमहू रसियन देवई हैं, तब प्रचार में निकरेन है। तो भैया हमें दुई आवाज चाही। उ काहे हो? इनका रसियन दिहिन अब की, हाँ? तुहुक दिहिन, हाँ? हमार तबकी का आवाज बाकी है, अब फिर से एक आवाज चाहिए। अरे तो एक नमो दो आवाज हम कसर देवाई देब भैया। उ प्रधानी हम ना जानी था। हाँ। अगर वोट चाहिए तो दो आवाज चाहिए हमें। अरे अच्छा तो ठीक है, नके चलो प्रचरवा कराइबो तब तो। हाँ चलो प्रधान जी। हाँ तब चलो उठो, अब सो ना ढेर। तो कौन ओर चला जाए? चलो पहले घिसियावन डियो पे। हाँ पूरा ऐसे घुमाए दो गौवा। तब चलो। हाँ चलो तब चलो। जैसे तब की जिताया रहा भैया, वैसे अब की हाथ रख दो, प्रधान के बेड़ा पार हो जाए। अरे भैया, जब तक सलेंसर है ना, प्रधान इनका केहू हराए नहीं सकत। हाँ, वो तो हमहू कहत रहे। हाँ। अरे जानी थे कि तू बहुत जिम्मेदार मनई हो, तो चलो भैया, देर न करो। चलो प्रधान। हाँ, चलो, चलो। A few moments later. बताओ लिहान, सुबेरे संझा होइ गया प्रधान के साथे प्रचार करत करत, बगिल प्रधान का ई नाई बिलगान कि एक ठो लाव चाय पियाई दी। अब इनके बात कैसे भरोसा करी हम? बताओ लिहाल, हमरे घर वालेन का इतना नाई बिलगान कि लाव भैंसियन न दो बांध दी, बेचारी भूखे बान्हिन खुटवा पा, हमहू नाई आज बान्हब, देखी त के बान्हत है। घर वाले तो और दिमाग खराब करे रही हैं। नमस्कार सलंसर भाई। नमस्कार भैया। और? का बे, बड़ा गुस्सा में लागत हो यार। अरे भैया, ये घर के प्रॉब्लम रहत है। अरे काहे ढकेले देत हो यार, थोड़ा उधर ही रहो भैया। प्रधान जी बैठो यार, तुम परेशान किए। और का हाल चाल भैया? और सब भैया ठीक है। तो का कर रहे हो? गएन हा प्रधान के प्रचार करे। प्रधान का? अरे पगलान हो का? का बा भैया? मेहरारून का वोट देबो? मेहरारून के जबान तू मानत हो? मेहरारून के जबान पक्का होत है? नहीं भैया। मर्दन के जबान पक्का होत है, ठीक है? मर्दन के कहा माने के चाही। हाँ, सही कहा भैया। तो तुहरे सबके दुआ आशीर्वाद से अब से हमहू प्रधानी लड़ित है। ये तो अच्छा बात है। और तुहरे सबके फुल सपोर्ट चाही। हाँ भैया, देब सपोर्ट, काहे ना। ई समझ लो हम नाई लड़ित है प्रधानी, हाँ। तुहरे सब लड़त हो, ठीक है? ठीक है। और तोहरे सबके समर्थन चाही, हाँ। और अब की बार हमें जिताओ, और हम सोचित है गांव के लिए कुछ काम करी। और सुनो, हाँ। तोरे घर ना है ना? ना है भैया, प्रधानी का हम प्रचार करी घर वर तू छोड़ो यार, इनका जवन जवन चाही खाली ऐसे लिख के लिस्ट बना के दे दे ना, तो इनका देवाई देबै हम। हाँ भैया, अपने प्रधान के प्रचार करी थे 5 साल से। अरे तो प्रधानी का तू नाव भूल जाओ यार। अरे भैया, बतिया तो सुनबो। हाँ। प्रधान के साथे प्रचार करी थे। हाँ। उनसे कहेन कि हमारा आवास पास कराई दियो। अच्छा। अब वो नाहीं पास कराए, अब फिर आज आए रहे, चलो प्रचार कराई दियो। अब देखो, तोरे सबके साथे कितना अन्याय करत ही। हाँ भैया, बहुत अन्याय करत ही। अच्छा, ई बताओ, जब से वह प्रधानिन भई, हाँ। तब से 5 साल में तुका का का देवाइन? कुछ नाहीं देवाइन भैया, सिर्फ वादा कर लेतिन, बस भूल जातिन। देखो, तो इहे कही थे भैया कि मर्दन के जबान पक्का होत है। हाँ तो भैया। अब से हमें जिताओ और हाँ। बढ़िया तोरे सबके लिए हम काम करी। हाँ प्रधान जी, बिल्कुल, अब की तोही जिताई। बस भैया, इहे चाही। हम ही सोचित है ना कि यही 5 साल में ऐसा काम कर दी गाँव के लिए हाँ। कि अगले चुनाव में हमें वोट मांगे के जरूरत ना पड़े। बिल्कुल सही कहो भैया। और तू का ढकेला तो यार, ठंडिया हो, राती वाला चीज ऐसी ना करा करो। का राती वाला कही थे? चाहे जौन कहा थे तुम कहो। मेहरारू के साथे करबो तो अब हियाँ राती में देखइबो, हम्मे न खड़ा। चलो। एकर बियाह बा? अरे यार, तू से ओका कौन बता है? गाँव के हुए नहीं जानत हो यार, हाईटेक। अच्छा, हाईटेक। आपके प्रधान के फुल सपोर्ट करो हाँ। और विजयी बनाओ और तुम्हें जवन कहबो तवन देवाइए प्रधान। अरे तू चिंता ना लियो, जौली भर है ना जिंदा, जौली भर केउ ना हराए सकत प्रधान जी का। हाँ, और जौन प्रधानिन कहीं ना आवस हाँ। देवावे, अब की, अब की, हाँ, हाँ। अब की जिताए देबो, हाँ। तबो ना देवइहे। काहे तब की फरमवा भराए, कहेन अब की दियब, अब की दियब, और ये अरे यार, मेहरारू जबान पर कहाँ विश्वास करी? तू काहे परेशान हो यार, भला आदमी है। और हे भैया, एक हाँ। बात और बताई देते हैं। हाँ। जे तोहार 10 घर पटीदरवे ना है, हाँ। वनहू के वोटवा चाही। बिल्कुल देवाई। अब ई ना हुए कि मतलब जैसे घर में लड़ा हन, अब दूसरे का वोट जाए दे आवे। अरे चिंता ना लो भैया, फुल वोट मिली तुम्हें। हाँ। हाँ। और अब से प्रधान का हरुआए दीन जाए। हमहू वही सोच रहे हैं। वही ना, बहुत गुमान करत ही ना। बहुत। जीते के बाद में देखत हो, हाँ। तीसरिया दूसरिया जात है, वो काव कहा जाता है, ओका करवाए हो? फेशियल करावत है। हाँ, पहले कैसे रही करिया करिया जैसे भाई। ये खेला नहीं। तब। भैंस के बतिये छोड़ो। हाँ। अब 100 रुपया वाला लिपस्टिक लगावत है। अच्छा, लैक्मे वाला। हाँ। तो वका कुल बात छोड़ो, हाँ। ठीक है? और चली थे भैया प्रचार प्रसार करे, हाँ। ठीक है? लेकिन जाने रहो, और 10 घरा वोटवा वो क्लियर करवाई लो भाई, तुम्हारे ऊपर है। ठीक है प्रधान जी, बिल्कुल क्लियर करवाई लियो। और जवन चीज तू कह देबो कि हाँ। हमें आवास चाहिए, हाँ। ठीक है? या हमें ओका काव कहा जाते हो? कॉलोनी। अरे यार, आवास कॉलोनी एक ही चीज हुए भैया। हाँ। अरे ओका लैट्रिन। हाँ, लैट्रिन। ठीक है? हाँ। और मशीनी के बोरिंग वगैरह, हाँ। सब तुमका देवाई बे। अरे प्रधान जी, तोरे बात पे तो विश्वास है हमें। विश्वास है ना? हाँ। ठीक है, तब चली थे भैया। ठीक है प्रधान जी। चलो हो। चलो, चलो प्रधान जी। बहुत अच्छा प्रधान है। प्रधानिन। हाँ भैया। ये दिन भर चलाओ बैठ के मोबाइल। अरे तो का करी बताओ? का ना करो, अब की प्रधानी हाथ से गवा लागत है। ई कसर? जौन नौका प्रधनवा नाई बाटे, वो हाँ। लड़त अपने मौजवा से, हाँ। विपक्षिया। हाँ, हाँ। ऐसा है, ओकर प्रचार प्रसार इतना जोर शोर से बाटे ना कि जहाँ सुनो, तहाँ वही प्रचार, वही के नाव। कल तो हम गेना तो सब ठीक रहा। सब नाई ठीक है। हाँ। वैसे ठीक ना हो जात है, कुछ करे के पड़त है। तो का कह डारिस हो? का कह डारिस? अरे हम बहुत गोपनीय सुराग निकाले न बाटे। हाँ। बतावत है मनई कि मुर्गा, हाँ। दारू, पैसा, अउ दुनिया भर के का नी काव काव ऐसन कुल करत बाटे कि वही गुणगान सब गावत है। तब कितना ले लो पैसा वैसा, जाओ बटवाओ उटवाओ तुम। पैसा ना लेबे। हाँ। तू जाओ कुछ समझौता करो है प्रधनवा से, हाँ। कुछ बातचीत करो। अच्छा। जितना गांव लौंडा लफाड़ी है सबका फिराए घूमत है, हाँ। दारू पियाए पियाए टुल्ल किया है, वही पछमा सबे वही जय जयकार करत है, तोहार कहूँ नाव निशान नहीं बाटे। तब ठीक है, तब ना होय तो कहो जाई और का? कहो ना, हाँ। तू जाओ, उसे मिलो, समझौता करो। अच्छा। कुछ देखो, उपाय निकालो ओकर। अच्छा, तब ठीक है, आज हाँ, जाइत है। प्रधानी गए हाथ से। तब आज जाइत है, और का देखी आज यही लागे तू जाओ। यही लगवे जाई। हाँ, जाओ। प्रचार करे तो निकल दिहन है। लाओ भाई टेकर ला फोन लगाइ ली कि घरा है, नाहीं तो कहूँ गवा हुए। हेलो, हाँ नमस्ते नमस्ते। अरे भैया घर ही हो हाईटेक? ससुराल निकल गए रहा। अरे वह प्रचरवा करे जाए रहा भैया। चलो ठीक है, कौनो बात नहीं, आज हम अकेले देख लीत है, कलिहाँ तो आइन जाबो ना। ठीक है, ठीक है, तो हम ही जाइत है, मौजम निकलित है। अरे प्रधान भैया। अरे नमस्ते भौजी। नमस्ते नमस्ते, हियाँ कहाँ? अरे ई तू बताओ, तू हियाँ कहाँ? अरे तोरे घर ही जात हन तो ठीक भा कि रस्तवा में मिल गयो। का भाई, कौनो काम रहा? अरे हाँ, काम तो रहबे की, तब्बे अइबे किहन है। कवन काम रहा? अरे वहाँ प्रधनिया लेके सोची थे कि बैठ जाते हो तू तो ज्यादा ठीक रहा। देखो भौजाई, तुहका बैठे को तो बैठ ही जाओ। माने हम खड़ा भए ना बैठे खत्ती। अरे तब जानत हो कि जीतन ना तब की हम ही। हाँ। और अब की हम ही जीतब। तब तू नवा नवा खड़ा भए बैठिन जाओ। अच्छा अच्छा, वो तो समय बताई के जीती और के हारी। अरे अब समय का बताई? देखो भौजी, अगर तू चाहत हो कि तू प्रधानिन रहो, हाँ, और हम प्रधान रही, हाँ, तो हमरे पास एक उपाय है एकर। कवन उपाय है? ना होए तो दोनों जने गठबंधन कर लीजिए। गठबंधन कर लिया जा? हाँ। ई का हो? अरे अब इहो कुल तुहका बतावे पड़ी। अच्छा तुहका पता है कि तोहार मर्द पियक्कड़ है। हाँ। ओका देखे सब जरत है मौजा वाले। हाँ, ठीक है? और ओकरे चलते तू एक वोट ना पैबो। और अगर तू चाहत हो कि तू प्रधानी रहो, हम प्रधान रही, तो गठबंधन कर लेबो, चाहे हम जीती, चाहे तू जीतो, और दोनों जने कहावा जी प्रधान है ना। हाँ। तो अगर चाहत हो तो आपन कह सकत हो, नहीं तो और हमरे पास कोनो उपाय नहीं है। चलो तब ठीक है, और तब वहाँ कह लिया जाए तब। हाँ। हाँ। तब आओ, गाड़ी पर बैठो, निकलो। हाँ, तब ठीक है, चलो। बैठो, बैठो। तो भौजाई ना होए तो पहले लाओ बाजार चला जाए। हाँ, चलो। चलो। प्रधानी जीते आज 3 दिन होइ गए, बकिर प्रधान अभी तक दिखाए नहीं परे। साइलेंसर भैया। हाँ भैया। प्रधान का देखे हो? प्रधान का हमें का पता कहाँ गए? आज 3 दिन होइ गए प्रधानी जीते, और न प्रधान देखाए और न प्रधानिन गए रहन उनके घर प्रधानिन के। अरे साइलेंसर। हाँ। ई बताओ। का हो? प्रधानिन हमार कहाँ गई? अरे यार, हम तोरे प्रधान का ठेका लेहन कि कहाँ गए, कहाँ ना है? वो इतना घर उनके भेटाने ना, ओकरे बाद गई ना, प्रधानी से कोनो काम रह गए, ओके प्रधान है। हाँ। जे लड़त बाटे। हाँ, हाँ। ओकरे बाद उन्हें दिखात नहीं कहाँ गई यार। अरे यार, 3 दिन होइ गए प्रधान जीते, लेकिन प्रधान जी अभी दिखाई नहीं पड़े। ऐसा ना लेके भाग गए प्रधान जी। हमें तो लागत। तब लई के लागत। लई के हमरे सब का करे यार? जीते नहीं तो का उसका दिन ना यार। यार, हमें आवाज ना दे। चलो हटाओ। चलो ठीक है भैया, अब हम चली थे। हम जाए थे भैया।